काउ बोलाए हुआ सखी? हम अपने चौरहवा वाले घरा पे रहेन तो अम्मा फोन लगाइस औ कहिस, "ये बहिनी चली आओ, तोहार सखी बोलाए ही।" कुछ विशेष है का सखी? हमहू बड़े कामे रहन, तो हमरे लगे सनेस आए कि दुल्हनिया बोलाइस है। हम कहन, "दादा होई बाद में काम धाम कइ लेब, दुल्हन होई के बोलावत ही तो लाओ चली जाई।" सखी, यह बतावे के रहा कि हमार बहिनिया बड़की दीदी के पंकज का पसंद कइ लिहिस। ऊ कैसा हो? आई रे दादा, हमरे भवन कवन अस कमी रहा दादा। हे बहिनी, ओकर कौन बात है जेका बिटिया पसंद किहिस? ऐसे होबै करी। अरे तू तो निहाल ही हो। तू बहिनी काहे ना निहाल रही? आज तोहरे भाई के पसंद करे होत तो तू ना निहाल रहती? अब हमरे भतीजा के पसंद कइलिस तो हम निहाल हई। हाँ दादा, हम आए रहन, कहबो किहन, कहि के बात छुटोई गए, ना जानत रहे ना अइबे ना करित। अरे वही भाई के दिल के बात रहा कि भाई के दिल ना टूटे पावे, नाहीं तो मने उनके बियाहवे नाहीं होई। सोचे रहन कि मने जे पसंद आई गए तही से होई जा हमरे भाई बियाह। बकिर तो सखी बड़ी बढ़िया खुशखबरी सुनाई हो। मने बताओ, इतनी बड़ी खुशखबरी देवे करती तू बुलाई लिहे रही, ऐसे अच्छा है फोन कइ दिहे होती तो अइबे ना करित, एक लादी कपड़ा लइके बैठी रहन धोवे करती। बताओ, अब हमार अम्मा सुनी तो का बीती ओकरे दिल पर। और भाई हमार दुमनवा तो ऐसे खाना पानी कम कइ दिहे रहा, अब खाबो नाहीं करी। ऐसा नाहीं केहू के साथे करे के चाही, पीठी पे छुरा भोंक दे। बहिनी, हम तो कुछ कह देब तो रिसियाइ जाबू दादा। सखी ना दुखी हो, हम दान बूझि के थोड़ो ना कुछ कहलन है, हमार कौनो गलती नाहीं है। चलो ताहे गंगा उठवाई लियो। ए मोरी मैया, छोट छोट बातें करती इतना दादा कि गंगा उठवाई दुल्हनिया। छोट बात नाहीं हो भौजी, बहुत बड़ी बात है जानियो। का जानो जब चार रोज का दोस्ती बनाए के फ्री फंड में बियाह करवा ले गए अपने भतीजे का। हे बहिनी, सही बहुत बड़ा कलंक लगाइबू हमरे ऊपर, मने हमार कवन गलती है? सुंदर चिक्कन हमार भतीजा रहा तो पसंद किहिस बिटिया। हे भौजी, भाई यहाँ बैठे बैठे टिभोली ना सुनाओ, अपने कनवा का क्यों नाहीं काना कहत जानियो। जैसे तोहरे लिए तोहार भतीजवा सुंदर हो, वैसे हमरे लिए हमार भाईवा सुंदर रहा। लानत है हमरे इस बहिन के ऊपर। रक्षाबंधन के दिन हम वचन दिए रहन अपने भाई का कि हाँ हाँ बाबू, तोहर दिल नाहीं तूरब, भुर्रा से बियाह कइ के छोड़ब। जाओ या तू भुर्रा, तोहार काव बिगाड़े रहन? अरे हमरे अस ननदी अगर पाई गई होती तो देखते हो। ना कुछ दुखी हो सखी। अरे हमार सखी कैसा ना दुखी होई, हमरे भाईवा के दिला से पूछो कितना चाहत रहा तोहरे बहिन का। हम्मे तो अपने महतारी के चिंता है कि कहूँ हमरे महतारी के हार्ट अटैक ना होइ जाए। हे बहिनी, इतना ना दुखी हुआ। तू ही तो कुल बिगाड़ी भौजी खेलवा। अरे हमार बहिनी, हम कौनो खेला नाहीं बिगाड़न है। जैसे तू आ रही कहे दुल्हनिया से, वैसे हमहू चली आन, हमारो फर्ज रहा कहे दुल्हनिया से। सखी हमरे ऊपर विश्वास करो, जैसे तू आयल रही वैसे बड़की दीदियो आयल रही। किल तो सारा गलती हमरे बहिन त है, उ पसंद कइलिस पंकज का। हो दुल्हन, मने तहार बहिनिया हमरे भतीजवा का पसंद कइलिस तो कहतू सारा गलती हमरे बहिनिया का है। बताओ ले दादा, एकर मतलब जुगुर छल्ला बहिनी के भाईवा से करावा चाहत रही तू। अरे जब अपने बहिनिया के मुड़वा पर थोप दिहे रही कि जे पसंद आवे तेका बतायो, तो जे पसंद आवे तेका कहिस। नए जमाने के बिटिया हुए, नए जमाने के बिटियन का नाहीं के समझाए पाई, उन्हें कुल मालूम रहत है। हमरे लोग क ठू जमाना रहा दादा, महतारी बाप चाहे बूढ़े ठेले लगे पहुँचाए दे तो बिटिया चली जाए। पहलवा ई मेर बियाह होत रहा कि बाप के उम्र के रहत रहे दुल्हा, बिटिया बेचारी नाही नाही करे, लोक लाज के डर से चली जात रही। जहाँ कह दे महतारी बाप तहाँ चली जाए, का करें? अब उ जमाना नाई है, तोहरे लोग समझदार है, अब हमारे गलती बैठे बैठे दोनों जनी ना निकारो। अरे हम तो आपका नउवे नाई ली था, आपका तो तुच्छ नाई कही थे, ये तो ना कही थे कि जैसे सखी आयल ही तैसे तुहू आयल हो, दोनों जनी आयल हो बियाह कलती। अउल तो हम नाई कुछ उल्टा सीधा कहन आपका। अरे सखी, का करे उल्टा सीधा कहबू, अब तहार नात बात वह होए वाली है दादा, ना कहो नीक है। अरे सखी, मेर ना बोलो। तब आखिर कौन मेर बोली, कवन मुँह लइके जाई अपने भाई लगे? उ तो बेचारा कुछ भी जनते नाई बा, पूरा पूरा ओका विश्वास है कि हम ही का भुर्रा पसंद करिहैं। जा ये तू भुर्रा, गजब किहू दादा, साली आग लगा ली। सखी बुरा ना माने, तोहरे बहिनिया का जब पहली नजर मा देखे रहन तब जानी गए रहनी केहू ना केहू के दिल तूड़े करती आए बा हमरे गाँव मा। ये तो सुंदर चिक्कन रही तो काहे नहीं ते सोची। हाँ तो है। ये दुल्हन तू बतुआओ अपने सखी से, हम जाई अपन कमो धमो निपटाई ली, तोहरे सनेसवा क मारा दौरी आयन कि लाओ चली जाई। अच्छा ठीक है, दावा दाए। अरे जाओ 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 भौजी, तोहरे तो मारे खुशी के काम नाई आटी। अब तो तू निश्चिंत होइ गई, अब तो जाबे करबू। अरे हमार बहिनी जुगुर छल्ला हमरे ऊपर ना रिसियाओ, यानी कहा गलती हमारा नाई है। चाहे बोलाए के दुल्हनिया बहिनिया से पूछ लियो दादा, हम तो कुछ कहबे नहीं किया ना वसे मिलन कहियो। तो का मिलबू, जब हिम्मत होई तब ना वसे मिलबू। भुर्रा से तो हमहू नाई मिलन ना कुछ कहन कब्बो। तो चाहे पूरा बिडौआ खंगार लियो, हमहू नाई वनसे कुछ कहे है, डायरेक्टर अपने सखी से कहे रहन। हाँ तो तुहू जा पूरा बिडौआ खंगार लियो, हम जो कहूँ मिली होई भुर्रा से तो कहो। अब तो जौन होए के रहा तौन होई गा, अब हम सब जनी बताओ कि हम अपने भावा से जाए के काऊ कही। रक्षाबंधन के दिन अपने भाई का वचन दिए रहन। जाओ भुर्रा, तुहा हमार सराप लागी। हाय रे दादा, बिटिया काहे उल्टा सीधा कहत ही हो? काहे भौजी, अब हमरे भाईवा क पसंद कइ लियत ना तो तू पानी पी पी सरपतिउ। हम तो खाली एतना कहेन। लहाई दियो थथी तुथ, ना तो अपने कलनी का फलवा पाए जइहैं। ये दादा, अरे बहिनी, तो दुल्हनियो कहती बा करनी के फलवा पाए जइहैं। मने हमरे भतीजवा से वन्हा कवन दुख रही जो तो होइ जाए बियाहवा। उतुल बात नाई तही थ जौन आप समझत हियो। हम ई तहत हई कि अपने कलनी के फल पाए जइहैं, अपने मन के नाई तुथ तलक तही यह नाते तही थ। चली थ सखी, हम तोरे दुनो जनी बतुआ, तोरे लोग के लगे बात ढेर होई, हमरे लगे तो कौनो बतिये नाई है।